सुनो भैया। हाँ। मुँह देखाइ दीत है। हाँ। अब तुरंत लेकिन भैया जाओ, केहू से कहो ना आए यार। हाँ, ठीक है, देखो। तू यार पागल वागल अब बाहर आए पड़ता। चली एक जने से पूछ ली कि चौला कहाँ रखा बाटे, बीन पछोर डारी खाना बनवे के ताईं। बनाउब ना तो कहाँ ले लुकान रही हम, कहाँ ले ना निकरी। दुनिया भर के समस्या है, यह सोवत हैं। हे सुना। का बात है? अरे हम ई कहत ही ना कि चौला कहाँ रखा बा? चौला वही धुनकी में रखा बा पिछवा अंगनवा में। जानत है हम नई नई आई यहाँ ना भाई, मैं कुछ पता ही ना है ना। वही धुनकी में रखा है। हे सुनो, तू भले आई गयू, वो ऐसा है कि घर से निकरा ना करो। ऐसे घूंघट काढ़े रहा करी का? ऐसे हरदम घूंघट काढ़े रहा करो। अरे अबहीं ना काढ़ो घूंघटवा, लुकान रहा करो हरदम, केहू देखे ना पावे। ऊ काहे? देखत हौ चार दिन से संझा सुबेरे पुलिस वाले दौड़ दौड़ दुआरे आवत हैं। तो उपासे मरी का? अब तू हमें भगाए के ले आया तो कहूँ निकसी ना, बनाई ना, खाई ना तो का करी? अरे गौना वाले जियब दूभर कइ दिहे, तोहरे घरा वाले FIR लिखाए देहे बाटे। वही ताईं पुलिस वाले संझा सुबह दौड़ दौड़ आवत ही। हम खुदे कहूँ झाली मा, कहूँ जंगले मा, कहूँ भुसहिला मा, कहूँ भितहुरी मा, कहूँ कहाँ घुसर जाई थे। अबहीं मामला ठंडा होए दियो तो निकरी, कोनो दिक्कत ना है ना। और हमार सांस फूले लाग रही, तू हमें डब्बा में बंद कर दे रहा। डब्बा में बंद कर दे रहा तो केहू जान ही ना पाई, यही मारे डब्बा में तोहे बंद किहने। हमार सांस फूले लाग रहा, बक्सा में बंद करत रहा, तबो भले रहत रहा, फैलार के रहत रहा, अपन वही कूदत कादत रहन है। ठीक है, अब की तोहे बक्से में बंद करबे, लेकिन घर से निकरा करो तो यत्ता तक घूंघट काढ़ लीन करो। अच्छा। केहू चीन्ह ना पावे। ठीक बा। नहीं तो पुलिस वाले हमें तो 50 बेंत मरिहैं, तुम्हें तो तोहरे घरे लेके चला जइहैं सब। और बहुत चुप्पे चोराए के रहा करो आए। तो चवला हुआँ धुनकिया में रखा है? हाँ, धुनकिया में रखा। सुनो, जहाँ अलमरिया में बंद किहे रहन तुम्हें। हाँ, हाँ। अंगनवा में कोनवा। हाँ। वही जौन ऐसे धुनकिया ऐसे बड़ी के रखी है मटिया का, वही चौला रखा बाटे। अच्छा, हमरे एक बात ना समझ में आवत। हाँ। तू हमें ले तो आया भगाई के। हाँ। ई तू हमें कब तक बंद कइके रखबा? कबो धुनकी मा, कबो डब्बा मा, कबो अलमारी मा, कबो बक्सा मा, हम कहाँ तक ऐसे रहबे? अरे मामला ठंडा जाए दियो तो निकरियो। अबहीं जैसे कही वैसे तू करो। अत्ता तो बड़ा घूंघट काढ़े रहा करो, जब हियाँ दुआरे वारे निकरा करो, और ई पल्ला के बहिरे ना जावा करो। बस कि और बड़ा? और बड़ा, और बड़ा। हाँ, यतना बड़ा घूंघट काढ़ियो। अरे अबहीं तो मुँहा खोल दियो। हमरे कहे मतलब यतना बड़ा घूंघट काढ़ियो, हैं? और अबहीं पुलिस दरोगा घरे दौड़ दौड़ आवत है। ई सब मामला शांत होइ जाए दियो, तो ओकरे बाद जस मन कहा तस निकरियो, हमें केहू डरी नहीं लागी है। अच्छा। हाँ, हमरे कहे के मतलब ये है, लेकिन अबहीं बहिरे निकरियो संभारी के। ठीक है। हाँ, जाओ। जाए फिर हम चौरा बीन लिए। हाँ, हाँ, जाओ। ठीक बा। अरे हमार राजा, सही है समझावत रहे हैं कि बच्चा केहू के लहरका मा लागे के नाय चाही कि केहू हुलकार दिए, आगे में जाए कूदी पड़े। हमरे गाँव के जुगुत ललवा सार हमें हुलकार दिहिस। अबहीं जुगुत ललवा पिछले साल लड़की भगाए के लइके आवा सार, और कहिस, "भैया, हमार सब पैसा बची गा।" और वही सार हमहू क हुलकार दिहिस। चार दिन होइगा, हमहू लड़की भगाए लायन। हम सोचन कि पैसा खर्चा ना करे पड़े, बारात सारात लइके जाबे, पैसा ज्यादा खर्चा होए। और जब से ऊ हुलकार दिहिस, हम लड़की भगाए लायन। अब हमरे घरे चार दिन से 112 नंबर, सुबेरे संझा, सुबेरे संझा, हाँव, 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 रात बिरात दौड़ा चला आवत हैं। बताओ, कहूँ हम सरिया में घुसरियाई थे, कहूँ भुसहिला में घुसरियाई थे, कहूँ चूल्हा में घुसरियाई थे। झगरुआ के नंबरवा पता नहीं कहाँ चला गवा। अतनी बड़ी गुड न्यूज है, ससुर सुनिहैं तो पगला जइहैं। मिल तो गवा, घंटी जाती है। हेलो झगरुआ, अरे सारे, बहुत बड़ी गुड न्यूज है तोरे ताईं आज। बात अइसन है कि मंगरू मेहरारू लइके आया है और पार्टी वार्टी उनसे लिए का है यार। हमार बर्थडे रहा तो पार्टी ले रहे हैं, हमार 3.5 रुपया खर्चा कराए रहे हैं। अब जल्दी आओ सारे, नहीं कि हम ये गाड़ी स्टार्ट करे जाई तो चाबी मांग ली अम्मा से और चली और देख के आई आज उनके मेहरारू। आओ सारे, अगर जुगाड़ उगाड़ लाग जाए तो आज पार्टी वार्टी दबाए के होए, चखना, मुर्गा, बियर सब कटे आज दबाए के। का भाई, ना अउबो? अरे अउबो तो सारे, बहुत मजा आए, पहले आए तो देखो, पार्टी वार्टी आज लिया जाए। साले चूतिया, पार्टी लिए का है तो तू जाओ। तो भाई हम चली देखी, आवे ससुर चाहे ना। एने की जींस उंस अंगना में फैलावा करते, हियाँ लाए के जींस फैलाए देहे बाटी। बताओ, टी शर्ट उ शर्ट हियाँ लाए के फैलाए देहे बाटी, जे जाने ना वहू जान जाए। जय राम भैया, जय राम। जय राम भैया। का भैया, जींसिया में देखा था? देखत यही रहन भाई कि लड़की की जींस कैसे फैलाई है, लड़की की जींस पहनत हो? लड़की की जींस ना आए भैया, ये अपने ताए मंगाए ने हम। अपने ताए मंगाए हो है? हाँ भैया, ये लड़की की जींस ना आटे ई। अरे यार, का मजाक करत हो? झुमकी टांगी है। अरे भैया, झुमकी नहीं टांगी है, ई बेल्ट के काम करत है। हाँ। देखो, हमार बेल्ट खराब गा है। अच्छा। बार बार टूट जात है। ई मारे एमा डुअरी फंसा है कि ऐसे घींच ली थे, बंध जात है। बेल्ट लगावे जरूरत नहीं पड़ती। यार, लेकिन हमें कि मैं यस नहीं न देखो यार। अरे तो भैया, तू दूसर ले, लोकल वाला है तोहार। हाँ। पट्ट से टूट जाई उ। हाँ। चमड़ा समड़ा टिकत ना है। अई हम बढ़िया रेशम के डोरी डलवाए देहे हनी। अच्छा, ठीक है, अब हम कल ही आए न तो पहुड़ के सोए गए ना है। हाँ। हाँ, तुम कहन चली भैया घेराव से मिल ली। बढ़िया किहो भैया, आई गयो। हाँ। और मजे में रहे हैं? हाँ भैया, मजे में रहन, एकदम फुल। अच्छा। हाँ। हाँ, हमहू भैया, हम अकेले जुटा हन, काव करी। अकेले जुटे हो? हाँ। मेहरारू जींस फैलावत रहे हो, सख्तियावत रहे हो। अरे यार, कही तहाँ वो अपनी ताए मंगाए भैया, मेहरारू जींस ना आयु। जानी तहाँ मनसेधू वाली आए। हाँ। बार बियाह कइ लेहो अकेले अकेले। शहर में रहन, एक दिन फोन नहीं कर पाए हो कि भैया बराती चल लेहो, हाथी लइ गए रहे हो, घोड़ा लइ गए रहे हो, छगड़ी लइ गए रहे हो, और दू ठे कुकुरी गए रही हैं बराती में तोरे, और उसके बाद का थी, इका फार्चूनर का थी कि स्कॉर्पियो, दू ठे उ गए रही, और डिजायर वाली ननकल्लू के जोन गड़िया है डिजायर, वही में तोहार दुल्हा वाली गाड़ी बनी रही यार। बताओ, बताओ, लड़का के जींस आए। अरे भैया, तू किया के बाराती में चला गए रहे यार? हम तो ये सब लाइन नहीं गए रहे हैं। हाँ, सही बताओ, बताओ। अच्छा, सब खड़े खड़े न बतलाओ, आओ बैठ के बतलावा जाए फिर। हाँ, बैठो भैया, आओ। तो तोका बताई, बतावत है, हमसे चुरावत ही, हमसे चुराए का पाबो तू? यार, तू कंफ्यूजन में हो। यार, हम ई सब कुछ नहीं लेके रहे, मेरे के पैसा नहीं भैया, इतना सामान कहाँ लेके जाबे, घोड़ा, हाथी, यही सब जानवर फानवर, छगड़ी फगड़ी। सही कहत हो, हम चूतिया नजर आवत होबे तोका ना। यार, व्यवहारी मनई है, बचपन में यार गुल्ली डंडा साथे खेला गवा है। अब यार तू बताओ ले हाल, दिल में बहुत तेज तकलीफ भय, लेकिन हम काव करी तोका यार, शहर में रहन नहीं तो हियाँ होई तो हम तोरे मेहरारू ले आइत हम। तो ख्याल नहीं जोन ब्याह करेगा। यार भैया, तू सपने उपने में देख लेहो का? हाँ, सपने में देखे ना है हम। तोरे सढ़ुआइन जब जुतवा चोराए रही, तोका रसगुल्ला ऐसे खवावे जाते हैं तो हम खा लेंदा फट सनी। बोलवा दे। यार, एक बात बताओ। हाँ, दुई बात बता लियो। तू कहत हो हाथी ले गए रहो, हाँ। घोड़ा ले गए रहो, हाँ। छगड़ी ले गए रहो, लीलगाह लेके गए रहो। यार, जो हम भगा के लायन मेहररुआ तो कहाँ से लेके गए हैं? हैं? कटाए देहो नाक दादा के, जाओ जवान जाओ। अतना बड़ा नाव रहा दादा के, अतना यहौ से बड़ा, हाथ पसारब तब्बो कम पड़ जाए सार, अतना बड़ा नाव रहा। घुअर के पी गए हो यार, धन हो प्रभु। हे भैया, हे, हे, बैठो, बैठो। हाँ, बैठ गए भाई। हे भाई, हमरे मुँह से गलती से निकल गया। हे भाई, केहू से लेकिन बताओ ना कि हम भगाए के लायन में है। अरे, हमका पता चली रही। बस व्यवहारी हो, बस तुम भौजी के देखाओ हमका, बस तू कैसे हैं भौजी। हम जानित है टेंशन तोका बहुत ही है, लेकिन देखो भौजी के देखाओ, तोका कुछ केहू सार छोए नहीं यार, इतनी बड़ी पहुँच है, हम बैठे नहीं यार, जनते नहीं ना। ये भैया, केहू से बताओ तो ना। अबे यार, तोका सीधा सीधा बताएन थाना सनी, नहीं तो तोका दरोगवा डाल देते अब तक अंदर। ओके बाप FIR लिखवाए रहा है, लड़की के सब जगह सुनी जात, लड़का के सुनी जात है। एक दिन मामू देख ली है, पैसा कौड़ी कौनो बातें नहीं करता, हमें दिखाई देते। का बकत हो? कुछ नहीं यार, वैसे मतलब हम का बताई, दिमकवा नहीं काम करता है। हम जानित है दिमाग नहीं काम करता है। मुँह देखौनी की बात करत रहे हो है? मुँह देखौनी लायन, बुलाओ भौजी का। अरे नहीं यार, ये सब कौनो बात नहीं करता हम। अच्छा चलो, तू हमार बहुत खास मित्र हो, जब इतना रिक्वेस्ट करता हो तो दिखाई देता हम। अच्छी है, हम रिक्वेस्ट करीता है। ए, हुड़ुक चुल्लू कहूँ के रिक्वेस्ट करीता है हम। दिखाई देता हम भैया, गुस्सा हो ना, दिखाई देता हम। हाँ, दिखाओ, बुलाओ। हे भाई, लेकिन केहू से कहूँ नाव ना लिहो। अरे भाई, अगर हमका नाव लेक होते, अगर तुम हमार मित्र न होते, दोस्त न होते हो, तो हम यार तुमका बचाई थाना मा से। दरोगा से इतनी पहचान है, थाना खरीद लिए एक दिन मा। अच्छा ठीक है, गोहराई तन भैया। बुलाओ। अरे चंपा कली, ए चंपा कली। आवती है भैया, आवती है यार। अरे कौन नाव है बे, चंपा कली? अरे दुलार मा रखा है हन हम। अच्छा, दुलार मा। हाँ। देखे रहो, नहीं तो ये तोरे साथे तो आई वहाँ है। उनका ध्यान वान रखे रहो, काहे से भगैली मेहरारू ज्यादा भरोसा वरोसा नहीं करा जाते। ई बात ही है भैया। बचपन के दोस्त है, समझाए देता है, नहीं पता लगे हमका देख लिए तो पसंद कर लिए। काव कहत हैं? इनका देख के हम पसंद कइ लेबे, चिलांडू का? अब हमें आपन रूप धारण करे दियो। जनिहे कि विकलांग ये है। अब घुंघटवा उठावत के तो हमें बैठे दियो। तो देखो हम कौन कला भरित है। चल कैसे लाग? नीक नीक रही कैसे? बात करती है। हाँ, बताओ। नमस्ते भौजी। नमस्ते। का भैया? का भैया? ई नहीं, नहीं था चंपा भाई। का भैया? ई नहीं मिली तो का लंगड़ी, दुंगड़ी, लाली, लूली? काहे भैया, अतनी नीक मेहरारू हमार कौन लंगड़ी, धुंगड़ी यार, तू पागल वागल हो का यार, गूंग बैल बनाई दिहो तू। अरे, ऐसा ही कहा था। बेचारे कथी चिल्लाते, ऐसे नहीं करती हैं भैया, मारते। अरे भैया, इतना बढ़िया बोलती है, और क्या चाहिए? देखाओ भैया, देखाओ। सुनो भैया, हाँ। मुँह दिखाई दी तहाँ। हाँ। अब तुरंत लेकिन भैया जाओ, केहू से कहो ना आए। कहाँ जाई? अरे यार, चली हम कोनो और काम वाम करी यार। हाँ, ठीक है, देखाओ। तू यार पागल वागल बाहर आए पड़ता। भैया काहे भड़कत हो तू? भड़के नहीं ना, तना बड़ा मुँह या खाट के ले आए। ये तना बड़ा मुँह? हाँ, देख लियो खुद ही। हाँ, ये ऐसा है। ठीक तो है हमार चंपा कली। तू यार पागल वागल हो यार, इतना नीक मेहरारू ला हो, तू बताओ तो, यहाँ वो धाँस ओकर मुँह बा, और तू पता नहीं का का बतावत हो यार। फिर से देखाओ देखी। अब की एक्के दाएं देखाओ भाई, हम बार बार ना देखाओ भाई। अरे यार, जब तक वहाँ मन के तब तक देखबे। देखो। जादू वादू मेरे ले का हो? का भा भैया? अरे भाई, तू कहा तो नहीं क्या है, हम देखे तो ऐसे मुँह हरा रहे थे। ए भाई, जाओ तू भाई, देख भाई यार, जब यार नीक नाहीं कह सकते तो बेकारो ना कहो भाई। पता नहीं कैसे मेहरारू ले आए हो यार। हम इनके तरह मेहरारू हम पूरे सात जीवन में ना लेके आई। वही बात कर दे यार। इन्हीं चक्कर में थाना, पुलिस यार, हम सबके वजह से कहेन यार, कुछ न करो, दोस्त है हमार, सब हेरत यार, संझा सुबह तो दरवाजे आवत है। बताओ यार। नाक तो कटाई लिहू, एक तो हमार मित्र देखे आवा रहा तुम्हें। का किहन है? अरे जब तू आई तो भचकत आवत रही हो, हियाँ आई तो पता नहीं कैसे वो गिर परा मुँह देखिस तो। और काहे न गिर जइहैं? जैसे देखावत रहेन है, जैसे उनके रुतबा रहा वैसे देखाएन है, देखो। और जो तू देखे लागे हो ना। ये काहे करे? का कहत रहे है, जब तू हमें आवाज देहा हा कि चंपा कली आओ बहिरे, तो का कहिन, कहिन कि अरे भौजी का बलाओ, शायद हमका देख के लोभाए जाए। तो हम कहा, "हैजा काटे, तो हमें देख के लोभाबी? हम अपने आप का तो सुंदर बनौबो ही न करब अब हम।" तो हम विकलांग बन के चली आयन। और दतवा ऐसे चियाड़ेन ना कि वे देख के भाग गए। अरे वाह! हमका केहू पटाए पाए? तू तो बहुत बढ़िया दिमाग लगायु है फिर। हमारे तो भगवान इतनी बुद्धि नहीं दिहे हैं, जितनी तोहरे दिहे हैं। अरे कूट कूट के बुद्धि भरी है। तब तो तोहे हम भगा के लउबे भए में। तब का? अब ऐसे करियो है। अब आज से थाना पुलिस का नहीं डराए का है। जो केहू आए, तू यही मेर चलियो। और जो देखे हो, ओ, ऐसे कह सही दियो। कहा, बताई, जब अब की पुलिस आए दुआरे, तो अब की तू हमें बोतले में न बंद किया। हाँ। ठीक? और हमें जाए दिया सीधा। हाँ। और जैसे देखब, ऊ विकलांग बन के चलब, और ओकरी बाद में ऐसे कहे रहा, हाँ। जान लिया लूली है, मतलब हाथ गोड़ सही ना है ना, ठीक? तो पुलिसवा हमरे बाप का काव कहे, कहे कि पागल हो, अरे तोहार यही तीना का बिटिया है, ना ओकर हाथ शुद्ध, ना ओकर मुँह शुद्ध, ना ओकर गोड़ शुद्ध, कम से कम गए कहूँ ओकर जिंदगी संवर गए। हाँ, तू सही कहती हो। थाना पुलिस अपने आप भाग जे छोड़ के। हाँ, एकदम तू सही कहती हो। अब तू ऐसे कला भरी हो, हैं? तब?